हे तीरथ धाम आपके चरणों में, हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में, चरणों में। सारे तीरथ धाम आपके चरणों में, हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में। अरे बच्चा, ई अच्छा अच्छा गाना खाली गइबो कि कुछ बनइबो करबो? भूख लाग है, ओतना दूर से चल के आए हैं, कुछ बनाओ ना हो बच्चा। अरे बाबा, जब हमरे हियाँ के गुरुजी आवत हैं तो वह अपने खाना बनावत हैं और मेर मेर के खाना बनावत हैं और हमरे घर भर मिलके खावा जात है और वह हमरे घर भर का हिस्सा बनावत हैं। आए, अरे हम बाबा होई कि बावर्ची होई, हम बनाई और तोहरे घर भर खाओ? अरे नाही नाही बाबा, पूछ लिहन, गलती भय, चली हन हमरे सब मिलके बनाई थन, आप काहे टेंशन लेत हो? अरे हाँ हाँ बच्चा, तनी नीक नीक जल्दी जल्दी बनाओ और लइकन का तनी ध्यान दिहो, लड़के बड़ी चिबिल्ला होत हैं, कबो कबो जाए के ससुरे जौन है किचनवे में सुसु कई के चला आवत हैं। तो यक्का तई बच्चा बचा के रखो, लड़कन का चप्पल जूता पहिन के किचन में ना जाए दिहो। अरे नाही नाही बाबा, यका खत्ती आप परेशान ना हो, हमरे घर के लड़के ऐसन नाय हैं। हम जब तक खाना बनाए तब तक हमरे घर के लड़के कौनो किचन में ना आए सकत हैं। और बच्चा, तै तू एक बात बतौते, होली खत्म भय 3 दिन होइ गए और तोहार रंग अभी जौन है करिया कलर वाला छूटा नाय है बच्चा। अरे नाही नाही बाबा, ऐसन कौनो बात नाय है, यका केउ होलिया में रंगे नाय लगाई थी और यकर कलरवे वैसे है, करिया कलर। बड़की अम्मा, बाबा हम्मे सनकाई दीनी, हम इनके साइकिल वाइकिल कुल पंचर कई डारब, बाबा दाबा कहूँ के। अरे नाही नाही बच्चा, ऐसन नाय कहे चाही। बाबा हुए जानो, के जाने अभी तक ऐसन करिया लड़का ना देखिन हुए, यही नाते कहत हुए। जाओ बड़की अम्मा, तुहू ऐसे कहत हो, जान पड़े आओ दुनिया भर में करिया लड़का हइये नाई है। और बच्चा, तू तबहिने से हमार गोड़ पकड़े बैठा हो, तुहें चक्कर वक्कर तो नाय आवत है कि गोड़ पकड़े हमार जौन है सहारा लिहे हो तू? कि बच्चा हमार गोड़वा ओड़वा तो नाय मीजे खत्ती बैठा हो? तोहार जौन है चाल हमें समझ में नाय आवत है, तबहिने से गोड़वा पकड़े बैठा हो बाबू। अरे नाही बाबा नाही, हम तो वैसे आपके गोड़ पकड़े जौन है आशीर्वाद के तले बैठा रहन कि आप कुछ आशीर्वादवा हमहू का दे दियो, यही नाते गोड़वा पकड़े बैठा रहन। कुछ आशीर्वाद मिल जाए बाबा के और दया हमरे ऊपर बना रहे, हमार जौन है घर फूले फले, यह कुल आशीर्वाद दे देते हो बाबा तो हमार जिंदगिया तई तरी जात। अरे तो बच्चा, हम्मे आए 1 घंटा होइ गा है और तोहरे खाली गनवे सुनाए के हमार पेट भरबे हो का? मने कुछ पानी दानी मिली कि नाय मिली? अरे बाबा, ऐसन है, आपके दुआ से, आपके कृपा से एकदम सुबहिये आज हम एकदम लगियल भैंस लइके आए हन। अब आए के आप पहुँचे हो, हम यका भगवान के एकदम छत्र छाया समझित हन अपने ऊपर कि पहिला दूध गार के लाइब और यका जान लो कि आपे पइबो। और हम जाइत हन यही लागे बाल्टी भर के दूध लइके आइत हन आपके लिए, जतना पिए क हो वतना बल भर पियो बाबा, ओकरे बाद जौन बची वची तौन हमरे खावा जाई। और बाबा हमरे हियाँ आए के तू पानी का पीबो, दूध से तुहें हम नहवाइब बाबा। अरे बच्चा, एक बात हमें बताओ कि एक बाल्टी दूध तू उठाई लेबो? तोहार दहिया देख के लागत ना है कि एक बाल्टी दूध तू उठाई लेबो। अरे नाही बाबा, ऐसन कौनो बात ना है, ये देखहिन खाली सिकिया पहलवान है, बकिया घरा भर के कौनो काम ऐसन बाकी ना रह जाते जौन ये नाई करत हुए। अच्छा अच्छा बच्चा, लेकिन यनहू खनवा दई दिया करो। अम्मा, एक बात तू सुन लियो हमार, ई हम्मे बबवा सार कहत है कि ई करिया है और तुहें कहत है ढेबरी ही, और हमरे बप्पा कहत है सिकिया पहलवान है। यका जान लियो बड़की अम्मा, हमार खून में खौलत है बबवा ढबवा के ऊपर। अरे नाही रे भैया, वह गुरु भगवान हुए, ये जौन कहिए वो हमरे लोग के भलाई के लिए कहिए, ऐसन कौनो गलत काम नाई करिए बाबू। गुरु बाबा के बात माने चाही बेटा कल्लू। तो मम्मी, जौन पहिले गुरुजी आवत रहे, वह ऐसन नाई कहत रहे, वह बहुत बढ़िया आदमी रहे। बक बौरहा, देख, जे साधु भेष में आए हैं, तेकर कदर करे चाही, और वह गुरु बाबा हुए, उनके इज्जत पानी उ कुल हमरे का करे परी लाला। ई कुल हमरे सबके धर्म हुए बेटा। तो बच्चा, ऐसन है कि जाओ तोहरे कुछ बनाओ, कुछ पर प्रसादी के व्यवस्था हुई कि खाली ऐसे पंचायतीये करे काम चली? जाओ तनी नीक नीक कुछ बनाए के लाओ बच्चा, बहुत जोर भूख लाग है। नहीं नहीं बाबा, तुरंते जाइत हन, बस यह जान लो कि खाली बनौही के बाकी है, बस तुरंत हमरे लोग जाइत हन। अरे बच्चा मुर्दा है, तुहू जाबो कुछ काम धंधा करबो कि खाली यहीं गोड़ पकड़े बैठा रहबो? अरे बाबा, हमार नाम जौन है मुर्दाहे नाई, हमार नाम घुरहू है, हमार नाम बिगाड़त हो बाबा। सब चला गए, नहीं तो अब्बे हमार बेइज्जती होइ जात बाबा। नाई नाई बच्चा, हम नाव देख के तोहार नाम नाई बोले हन, हम लक्षण देख के तोहार नाम बोले हन। तो हमें ऐसे लाग्यो कि तू मुर्दाहे हो। खैर, कौनो बात नाई, जाओ, कहत रहो दूध दुहि के लाइत हन, तो जाओ लइके आओ बच्चा, तई पिया हुआ जाए। अच्छा बाबा, लाइत हन। भैया, ऐसन है, घर वर तो बहुत बढ़िया लागत है, बहुत नीक के घर बनवा है, और ऐसन लागत है कि काफी माल इनके पास है। काम भर के इनसे ऐंठा जा सकत है, और कुल देखहूँ बौरहा एकदम लागत है, और जितना मन कहे तितना ऐंठ के इनसे धइ लो। खैर ठीक है, जितना ऐंठे के होई तितना तो ऐंठे जाई, और एकदम इनरे बौरहा हैं, जौन कहि दियो तौन तुरंते विश्वास कइ लेत हैं, बहुत सज्जन आदमी हैं, और काम भर के ऐंठब इनसे, बल भर ऐंठब। बस डर यक्के बात के लागत है और कहूँ असली वाले साधु ना आइ जाएं, नहीं पूछे लागे कि बाबा तोहार कहाँ आश्रम है, तोहार गुरु कहाँ रहत हैं, तोहार घर कहाँ है। बस डर यही बात के लागत है कि अब का हम बताइब, कौन चीज बताइब, जब हम साधु हइये ना हैं तो हम कौन चीज बताइब। हम तो सीजन भर आपन गोहूँ धान काटिथन और खाली समय जब रहत है तो ऐसे चूतिया बनावे निकर जाइथन बाबा बन के। चली तनी पिछवा पिछवा हमहू चली कि ये सब हमें अंगनों में बैठा के कौनी कौनी रास्ते चला गए हैं, कहाँ गए हैं। ए वाह, हमरो भैंसी का किस्मत है। आजे भैंस का लइके आयन और आजे पहली दुहान, और पहली दुहान दूध जात है गुरु जी के लगे। मजा आइ गए, का किस्मत है भैंस का हमरे। लइ चली पूरा बाल्टी गुरु जी का दइ दी और जतना पी पावे वतना बल भर पिए गुरु जी। बप्पा हो, वह बाबा जौन है ना, वह ठीक मनई है नाई। वह हम्मे कुछ ना कुछ हरदम कहा करत हैं, और अबसी जो कुछ हम्मे कह दीन, तो हम उनके साथे कुछ चिबल्लई कह देब, तब हम्मे ना कहो। अरे नाही कलुआ, जैसे देख वह गुरु महाराज हुआ, उन्हें ऐसन कुल नाई कहे के चाही। बप्पा हो, वह हम्मे गुरु महाराज कम, ललचहा ज्यादा लागत है। तबहिने से आठ मरतबा कही भए हैं कि चलो खनवा बनाओ, चलो खनवा बनाओ। केतना ललचहा पंडित हैं। अरे नाही कलुआ, तो नाई जान पउते, वह बाबा हुए कहूँ से थका माना आए हैं घामे महियन यही गर्मी मा, भूख पियास लाग होई, यही के मारे कहत हैं और का। पुण्य करे के चाही, जैसे बाबा आदमी हुए कहूँ जइहें तहाँ हमन के बखान करिहें और नीक नीक खाए रहिहें तो हमन के बड़वर्गी बतुइहें कि बाल्टी भर के दूध पियाइन नहा। जहाँ रहिहें वहीं से वह आशीर्वाद दिया करिहें कि क्यों हमरेन का खवाइस पियाइस आशीर्वाद दीहें। और काव है यह दुनिया मा, यह कुल साथे है बेटा। अच्छा, भैंस तो माने के परी भाई कि बहुत बढ़िया भैंस है और दूधो बाल्टी भर दिहे ही, बहुत निराली भैंस लागत ही। कहाँ से लाए हो भैया यका? कहाँ से पाई गयो बच्चा यका तू? बाबा, यका सोनपुर के मेला से लइके आए हन। दाम तो काफी लाग गए बाबा, लेकिन तरी गए। बहुते बढ़िया भैंसी, दाम हमार तरी गए। हाँ बच्चा, भैंस तो बड़ा बढ़िया है और भैंस के पड़उओ बड़ा बढ़िया है। यह देखो, हमरे सामने एकदम शांत से खड़ा है भैंस के पड़वा। बड़के बप्पा देख लियो, हाँ, नहीं तो ये हमरे पीछे पड़ा है एकदम। अभी तक कहत रहे होलिया वाला रंगई नाई छूटा है, अब कहत हैं भैंस के पड़वा हुआ है। बप्पा देख लियो, हाँ। अरे, उ तो उहे लड़कवा हुआ है। ई भैंसिया के लगा खड़ा रहा तो यही के नाते एकर रंगा मैच करत रहा, यही के नाते हम पड़उए समझ लिहन। जान नहीं पायन बच्चा हम। बाबा, ऐसे तोहरे नाइन एक जने आए रहे पिछली सलिया, वनहू हम्मे बहुत परेशान करत रहे। और जब वह राती में खाए पी के सोए जात रहे और सुबेरे जब उठत रहे, आपन पोथी पत्रा खोलत रहे, तो वहाँ सांप बिच्छू यह कुल निकरत रहा। और बाबा, हम्मे ज्यादा परेशान ना करो, नहीं तो हम कौनो चिबिल्लई कह देबे तो तुही का झेले के परी। हाँ, बस बाबा वही लागे कुछ छोड़ छाड़ भाग गए, दोबारा हमरे घरे झांके ना आए रहे। अरे नाही नाही बच्चा, बाबा लोग के सामने चिबिल्लई नाई करे के चाही। चिबिल्लई ना करो और उनके सामने नीक से रहो तो पुण्य पइबो, नीक काम करबो तो आशीर्वाद पइबो बाबा लोग से। अरे बाबा, चलो आप आसन पर बैठो, हम दूध लइके आइत हन। लड़के कहब ना जाओ, लड़का एकदम चिबिल्ला है। आप चलो बैठो, हम आइत हन। बहुते गजब भैंस ही, ऐसन भैंस तो कहूँ देखे ना होबे हम। बाल्टी भर के दूध देती, यतनी काबिल भैंस ही, बाप रे बाप। कैसे ही भैंस हड़पा जाए, कुल बौराए देखात हैं। कौनो ना कौनो तो अक्किल लगावही के परी कि कैसे ही भैंस हम हथियाई ली, कैसे ही भैंस हम लइके जाई, कौनो ना कौनो जुगाड़ करे के परी। कौन अकिल लगाई, कौन अकिल लगाई कि कैसे ही भैंसी हम हड़प लियाई। लियो बाबा, दूध ले आयन, आप पहिले पी लियो और जवन बची तवन ले जाब घर मा। आप पहिले जतना इच्छा कहे वतना पी लियो। आई, अरे, अरे, बम भोले रक्षा करो, ऐसा नाई होए के चाही। ये हमार पक्का भक्त, ऐसा नाई होए के चाही। ये हमार पक्का भक्त हो, बम भोले। अरे प्रभु, कृपा करो, ऐसा नाई होए। अरे प्रभु, रक्षा करो, रक्षा करो प्रभु, ऐसा नाई होए के चाही, हमार पक्का चेला होए। अरे, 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 गुरुजी, गुरुजी, ई का होइगा, का होइगा गुरुजी? नहीं, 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 बिल्कुल नाई होए के चाही प्रभु, हमार पक्का चेला होए, एकरे ऊपर ऐसन काम ना कियो, बिल्कुल ना, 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 ना कियो, ना कियो। प्रभु रक्षा करो, एतना विनाश नाई होए के चाही प्रभु, एतना विनाश नाई होए के चाही, रक्षा करो, रक्षा करो। अरे, अरे प्रभु जी कृपा करो, ऐसा नाई होए के चाही, नहीं, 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 बिल्कुल नाई होए के चाही, हाँ। अरे गुरुजी, का भा, कौनो कष्ट है, कौनो दिक्कत है, का भा, कौन परेशानी है गुरुजी, कौनो कष्ट है? अरे बच्चा, बहुत बड़ा अनिष्ट हुए वाला है। शनि महाराज के तिरछी नजर खाली तोहरे ही ऊपर है बच्चा, एकदम तुही तिरछी ताकत है, ऐसन लागत है शनि महाराज अब्बे तुहें लील ली हैं। बिल्कुल टेढ़ी वक्र दृष्टि एकदम तुही ताकत है, बहुत बड़ा अनिष्ट हुए वाला है। आहा, ये भगवान कृपा करो, एकरे ऊपर ऐसन ना देखो। अरे बर्बाद हो जाई हमार चेला हो दादा, एकरे ऊपर ऐसन ना ताको शनि महाराज, कोनो हिसाबे कई के एका छोड़ दियो। अरे बाबा, तो देखे जो कौन हम लड़की होई कि जौन हमें कष्ट हुए वाला है, चाहे केहू तिरछी नजर से देखे और चाहे केहू सोझ नजर से देखे, हमें कौनो कष्ट ना है बाबा, देखे जो जेका जैसन देखत है। अरे मूर्ख बालक, वो शनि महाराज हैं। शनि महाराज लंका के ऊपर बुरी दृष्टि डाल दीन ना, पूरी लंका बर गई रही। तू कहत हो ताके दियो, बर्बाद हुई जाबो बच्चा। महाविनाश, महाविनाश, अब कोई नहीं बचा सकता तुझे। अरे बाबा, हम तो जानी उ हमरे गौंवा वाले शनियो क बात करत हो। अरे बाबा, कौनो दया दृष्टि बनाओ, ई हमरे ऊपर इतना बड़ा अन्याय ना होए दो बाबा, कौनो जुगाड़ लगाओ बाबा। अरे बाबा, हमें कौनो हिसाबे बचाए लो। आज हमार संजोग लागत बहुत बढ़िया है। आजे भैंस लायन, आजे आप आयो और आजे शनि के दिन शनि हमरे ऊपर हावी होत हैं। बाबा, कौनो आपे जुगाड़ लगाओ, आप आई गहो, कौनो हिसाबे जुगाड़ लगाओ, हमें ई दर्द से निकारो बाबा, हम परेशान होइ जाब ऐसन। ओहो बाबा, अब तुही बताओ का होइ सकत है, कैसे ऐसे बचा जाए? तो बच्चा, ऐसन है कि बच तो जाबो, लेकिन यका खत्ती तुहें बहुत त्याग करे के पड़ी। अरे बाबा, अब जिंदगी से बढ़ के कुछ है? आप बताओ का करे के पड़ी, वका हम करबे, आप बताओ खाली। शनि देवता के कुदृष्टि तबे शांत होइ सकत है जब तू शनि देव का कौनो काला चीज दान मा देबो। काला चीज जब शनि देव का देबो तो वसे छेपक मिट जात है। काला चीज, काला चीज अपने घर मा काव है? अच्छा बाबा, 2 मिनट रुको, जाई तनी अपने मेहररुआ से समझ आई। हाँ हाँ बच्चा, जाए तनी समझ लियो, थोड़ा तकलीफ होगा लेकिन भविष्य संवर जाएगा बच्चा। जाओ तनी समझ बूझ लियो, जाओ, वरना सब कुछ बर्बाद हो सकता है। जाओ जल्दी समझ के आओ बच्चा। गए हैं अपने मलकिनिया से पूछे। तो जिज्जी, ई बताओ, गुरुजी सुने हम कलुआ का पड़वा समझे रहे हैं उते भरे हम। अब का बताई बहिनी, गुरुजी हुए, यही नाते कुछ सोच समझ के बहुत बर्दाश्त करे पड़त है कि चलो आए हैं, नहीं तो अब गौवा भरे केहू भी हुआ तब कह दिया हुआ, तब देखते हो का खत्ती बवाल बम्पर हो जात अब। का हो झिनकू बप्पा, तू का मुंह लटका का हो, का बात है? अरे यार, का बताई, बाबा जवन बात कह दीन कि हमार दिमाग एकदम भक्क से उड़ी गए और ऐसन मेर हरकत करे हैं बाबा कि हम कही बाबा का होई गए। अरे का होई गए बाबा, का कही दीन? बाबा यह बताइनी कि शनि के हमरे ऊपर कुदृष्ट है, यही नाते हमरे साथे बहुत बुरा होइ सकत है। और बाबा कहिनी कि शनि देव का कुछ काला चीज जौन है दान मा दइ दियो, तो वह पूछे आहन तुहसे कि अपने काव काला चीज है कि दान दइ दिया जाए बाबा का। बाऊ, हमरे तो बड़ा डर लाग गए। बाबा जौन मेर छटकत रहे, बाबा पता नहीं केका मनावत दनावत रहे कि रहे दो, अपन चेला हुए, हमें तो बड़ा डर लाग गए। अब तू ही बताओ, काला चीज काव दान मा दइ दिया जाए? अरे, अब शनि महाराज तोहरे ऊपर कुदृष्टि डाल के का करिहैं? वैसे बड़ा मोट टाट है नाई हो, तोहरे ऊपर का वो करिहैं? नाई, नाई जिज्जी, शनि महाराज के कुदृष्टि बहुते बेकार होत है। अब अगर एकर उपाय नाई करबो तो पूरे घर भर के ऊपर आए सकत है। यही नाते बाबा जैसे कहत हैं वैसन कइ दियो। बस इतना ही बात, तुहूँ एकदम भला भर झूठे परेसर उठाए हो। वह कोयलवा मंगाए रहन तापे वापे खत्ती, तो बचा है, वह बाल्टी में धरा है, वह उठाए दे दो काला चीज, ऐसे बढ़िया काव है, अपन कमाओ ना, ये कुछ दे दो बाबा का, अपन छेपक मिट जाई। बहुत सही कहियो जिज्जी, वैसे बढ़िया और काव करिया हो सकत है। अरे वाह, हमार तो एकदम टेंशन खतम कइ दियो तू। हम झूठे तबहिन से टेंशन लिए रहन कि काव दी बाबा, काव दी। हमरे ध्यान मा तो उहे कलुआ आवा रहा, लेकिन अब कलुआ का लड़िका पड़िका हुए तो नाई कुछ शोभा दियत है कि छुई के दान दे दी, तो उहे हम टेंशन मा रहन तबहिन से कि काव दी बाबा, काव दी। हाँ, देव कोयला ले जाए बाबा क दे दी, यमहा कौन बड़ी बात है। पंडित जी लियो, आप कहे रहे हो करिया चीज, एकदम में से करिया चीज ले आए हैं, लियो अब। निहायते पगलैटे चियला है एकदम। मने हम करिया चीज भैंसिया कह रहे नी, ससुरा जोन है कोयला लइके चला आवा है, एकदम पगलियटे चियला है का? अरे बच्चा, ये नहीं चाहिए, हमने ये नहीं कहा था। आए बाबा, तब हमरे घर मा तो और कुछ करिया चीज नाई है। है बच्चा, है, ध्यान से सोचो, है। ठीक है, जाओ देखो, ये नहीं चाहिए। अरे बाबू, दान वो चीज करो जो काली काली हो, दूध देने वाली हो, चार पैर वाली हो, वो लाओ बच्चा। नाई नाई बाबा, हम कुछ कुछ तो समझ गएन, समझ गएन बाबा। और एक पूँछ वाली हो। हाँ बच्चा, हाँ, बस बिल्कुल समझ गयो तू, बस उहे चाही, उहे चाही। जाओ बच्चा, जल्दी से लइके आओ भैंसिया, लइ चली घरे। का हो, काहे लौटा के लाओ, कोयलवा वहीं धइ दिहो? नाई नाई, गुरुजी कहत हैं ई नाई चली, वही कहत हैं काली हो, दूध देने वाली हो, चार पैर वाली हो, तो हमरे तो समझ मा नाई आवत है। नाई तो हमरे समझ मा आई गए, हमरे समझ मा आई गए। ई बताओ, भैंसिया तो नाई देखिन है? हाँ, देखिन तो है, हम दुधवा दुहत रहेन तो वहीं खड़ा रहे, बल्कि इहो कहत रहे, "भैंस बहुत बढ़िया लाए हो, भैंस बहुत सुंदर लइके आए हो।" बस करो, बाबा का नजर भैंसिए पर है। अरे तो भैंस अभी खरीद के लाए हन, इतना दूर से रुपया खर्च कई के, तो भैंसिए उन्हें हम दे दी, ई तो नाय हो पाई। लेकिन वह कहत हैं कि बहुत बड़ा अनिष्ट होइ जाई। नहीं, नहीं, तो वही यह तो कहिन ही कि काली काली हो, चार पैर वाली हो, दूध देने वाली हो, तो उन्हें ऐसा करो कि वह चीज दिया जाए जौन वह मांगत हैं। अरे तो यार, एकर मतलब भैंसिया तो भाई, भैंसिया उन्हें दे दिया जाए इतना भर्ती लगावे के बाद। अरे ये कलुआ। हाँ मम्मी। ई बताओ हमें बेटा, उ करिक्की कुकुरिया कहाँ बच्चा दिहे ही? हाँ मम्मी, वहीं दीपक के भुसैलो मुँह दिहे ही बच्चवा। तो जाओ, जाओ ले आओ, जाओ ले आओ का कुतैया का, और पिल्लोन का ले आओ। काली काली ही, चार पैर वाली ही, दूध देने वाली ही और एक पूंछ वाली ही। जाओ बेटा लेके आओ, बाबा जी का दे दो, बाबा जी खुश, हम रहू खुश। अरे वाह, का दिमाग लगायु, का दिमाग लगायु। हमार तो एकदम मुड़वे टेम्पर हाई होई गए रहा कि बताओ साला हम काव दई दी बाबा का, काव दई दी, हमार तबहिने से खोपड़िए फाटा जात रहा। हम तो घूम घूम वही भैंसिया पे निगाह लगाए रहन कि हमें लागत भैंसिया दिए के परी, भैंसिया दिए के परी। तू तो हमार सारा मुश्किल हल कई दिहु। अब दई देथन, अब दई देथन बाबा का कुतुइन दई देथन। ए हाँ, बाबा मांगे हैं तो बाबा दे दियो, और ना लिहे बाबा तो जबरदस्ती दे दियो, और चार छाटू पिल्लो हैं कुल मिलन का दे दियो, जबरदस्ती बाबा का दे के तब्बे अब आयो, नहीं तो गरहा नाई कटी। बाबा जी ले आयन, आवत नाय रही, सेम एकदम हूबहू जैसे आप कहे रहे हो वैसे लेके आयन, बड़ी मेहनत से। आवत नाय रही, बड़ा जबरदस्ती के अब तो लेके आयन एका। बड़ा मेहनत करे के पड़ा, आवत नाय रही लेकिन खींचत खींचत लेके आयन एका। अरे बच्चा वाह, मजा आइगा, मजा आइगा। अब तो जान लो कि तोहार ग्रह दशा एकदम ठीक होई जाए, ठीक होई गए तोहार ग्रह दशा। ले आयो तू, बहुत बढ़िया काम किहो। तो लियो बाबा पकड़ो, संभारी के पकड़ो, नहीं तो बहुत कटही है, देखो आराम से पकड़ो। बच्चा तू गलत समझत हो, कटही नाय होत ही, मरकही होत ही। तू गलत बोल दिहो, मरकही होत ही, कटही नाय होत ही। कौनो बात नहीं, तू खाली लाओ, हम उतना संभार लेबे। लेकिन बाबा ई कटही है, लेकिन लियो पकड़ो, लियो बाबा पकड़ो लियो। अरे बच्चा, ई काव तू कुतुइन लाया हो, ई काव लाया हो? हाँ बाबा, आपे तो कहे रहे हो कि अब लियो संभारो एका। आपे तो कहे रहे हो कि काली काली हो, चार पैर वाली हो, दूध देने वाली हो, एक पूंछ वाली हो, तो सारा सिस्टम एकरे अंदर है बाबा। अब आप एका ले जाओ अपने घरे और चार ठो पिल्लो हैं, उनरहुन का लिहे जाओ। कुल तो छोड़ो बाबा, ई बाल बच्चों वाली है, काली काली है, चार पैर वाली है, दूध देने वाली है, एक पूंछ वाली है और चार बच्चों वाली है। ए भाड़ मा जाए ऐसन चेला, तुहूँ मर्दे, हम मांगेन भैंस और तू लाइके हमें कुतुइन दे दियो। चली भाग चली, नहीं तू अब काट डारी हमें कुतुइन। अरे बहुते घातक होत ही कुतुइन, हम भैंस मांगेन तू हमें कुतुइन लाइके दे दियो। भागी दादा, तू भाड़ मा जाओ, हमें भागे दो यहाँ से। चली थन भैया, मैं नाई चाही तोहार कुतुइन, हम जाई थन। अरे हे बाबा, रुको रुको, कहाँ जात हो? लिहे जाओ, लिहे जाओ, बिल्कुल लिहे जाओ, चारों पिल्लोन का लिहे जाओ। ई कुल तो गलत बात है, हम उतना दूर से इतना मेहनत कई के लाहन, ई पिल्लन का लिहे जाओ, कुतुइनियों को लिहे जाओ, गलत बात ना करो बाबा, लेके जाओ। अब भैया लोग, वीडियोवा इतना देर से देखत हो तो चैनलवा हमार सब्सक्राइब कर लो और बेल आइकनवा दबाई दो और लाइक दबाए करो, दबाए के लाइक करो।